पूरा गाँव हेर आयन और लुकान खड़ा हो हियाँ। लुकान खड़ा। मोटरसाइकिल लाए हो, 8 रोज होइगा, देबो ना? लुकान खड़ा है। हाँ। मोटरसाइकिल तोहार लावे गया रहा? मने ले आओ, 8 रोज से चलत हो, तो का वो अंग्रेजी बतुआत हो? काका दादा हो, तोहार न मांगे जाबे तो दूसरे के के जाई मांगे, के अरे दे? तो अब तोहार कमवा होइगा तो पहुँचाए दियो भैया। पहुँचाए देबे, अब आज मौका नाई है। बताओ भैया, बहिया भरत ही, अब हम आपन गाय गोरू बंधन न करी, गोहूँ चाउर ढेरी मा से निकाल के अगर ऊँचे न धरब तो गेदहरे काव खइहैं? इनका तो मोटरसाइकिल लाग है रे, तू काका अरे तो हम कहूँ न जाई, घर अरे तो ना जाओ, जब गेदहरवन के लगा रहे तब्बे तुहूँ चलबो। नाही तो यही में हाँ, तो हमार समनवा हमें पहुँचा दियो। तो पहुँचाए देबे, तो कब, कब? काल पहुँच जी। काल? हाँ, काल पहुँच जी। कै बजे? आज मौका नाई है। काल कै बजे? लिखित ना देबे, गंगा जल ले आओ थोरे भैया, हाँ। और हथों में हिन धई दियो, कसम खाई ली कि है भाई, इनके हम पहुँचाई देब काल। अरे तो कलिया कै बजे पहुँचा देबो? पहुँचाए, गंगा जल नहीं धरे हो, दे दे तो थोरे कसम खाई ली, तो हम धई के कि पहुँचाई देब, तब तो मनबो। चलो ठीक। हाँ।